हमार बेटवा नाहीं कहे रहा। रुक जा। का भा? चलो, चाहे जैसे पूछाओ। अब कैसे पुछवावे चली? माई रे, टमाटर के साथ साथ ना आपन अलियो चुरावत नहीं। धर चटनिया नीचे धर, हमार टमाटर आलू। कहूँ दूर दूर तक टमाटर दिखाते ही न बाटे। केहू आवत त नाहीं बा। अरे बाप रे बाप, एकरे खेते में तो आज हम टमाटर देखत हई, जवन लाल लाल मोट मोट टमाटर बाटई, अउ उहो एतना मजे के बोए बा दहिजरा के नाती। आज तक केहू के एक टमाटर खाए के देहे से नाही, एतना गदरान बा टमाटर। आज तो इनका टमाटर हम कैसो न कैसो 3-4 किलो तोड़ लेबै। No, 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 no. अरे राम हो राम, एतना परबत के टमाटर फरा बाटे, लेकिन मजाल है मोटकी हमरे सखिए एक्कौ टमाटर दइ दे। कबहूँ गलती से नाहीं कहत कि ला दीदी बहिनी हरे पड़ोसे अहू तुहूँ सब खाइ ला। अय का एतना पूरा टमाटर मंडिये रोज भेज देही, दुइ चार 10 टमाटर रोजे सड़त होए, लेकिन एक्कौ नाहीं देत। हमरे सखिए कौनो चीज फरा रहे, लुलु पुचु करे आइ जही, सफलाई लगही, बहिनी रच के देतू खाइ बरे, ऐसे ना देबू त हम एका चोराइ के तोड़ लेब। मनई कहे बा, अगर सीधे अंगुली से घी ना निकले त टेढ़ के अंगुरी निकाल ले चाहे घी। देखा एतना बड़ा बड़ा टमाटर मोट मोट फरा बा, अगर एमन से हम एकाध झोला टमाटर तोड़ लेब त हमार जान ला 2-4 हफ्ता के फुर्सत होइ जाए। वैसे टमाटर एतना महंगा बाटे। ए बतावला। एहनो कहती तोड़ लेई, मोट मोट जौन खूब लाल बा, इहे तोड़ब। देखतउ रही कौनो आवत ओवत नाहीं है। पकड़ ले मोटकी ना, त जान ला जेल के रोटी खवाए, बड़ी कुकुरी है। आज तो हम एकर खूब मजे के चटनी बनाऊ, बहुत तावा वाली चटनी, गरम गरम, आ खाए के एकदम मार जिउ लहरियाए जाए। आज तो काम भरे तोड़ लेहे अही, काल आउब मजे के तोड़ लेब, अपने मामा के हियाँ, अपने दीदी के हियाँ, चारों कहते पहुँचाई देब। और एक दिन रात में बोरा लइके आउब, एक बोरा तोड़ के मंडी पहुँचाई देब। वैसे भी ई समय टमाटर बहुत महंगा बाटे। का रे हे रे हे, कवन अही रे हमार टमाटरवा तोरत ही ताई? कवन अही? अरे मोरी माई, का रे ताई अही? हाँ, हम अही। तोहरे लाज शरम रच्चौ लागत बा, तू हमार टमाटर चोरावे आई हो? काकी, तोहर टमाटर चोरावत थोड़ी ना हई हम। तब का करत हऊ तू? हियाँ पूजा करत हऊ हमरे टमाटरवा के? पूजा नाई करत ही हम, टमाटर चोरावे नाई आए। तोहरे बेटवा के लगे गई रहे टमाटर मांगे, कहन काउ करे मांगत हऊ? हमरा हियाँ मरबोवा है, जा जितना मन चाहो उतना लइ ला। तो हो आए हम तोड़े, हम चोराई त नाई केहू के हम। पैसा देहे रहू? पैसा थोड़ी ना, फ्री में देहन है। अरे मोरे माई रे, 5 किलो टमाटर तू फ्री में लइ जात हऊ, तू ये धंधा फान ले आऊ हो। तबही तो हम कहित हमार पकलका टमाटरवा कवन तोड़ के लइके जात है। मने तुहिन आई आई हमरे खेते में से रोज टमाटर तोड़ के लइ जात हू ना? रोज नाई तोड़ित काकी, खाली आजे ही आए है तोड़े जानू। अरे हाँ, चोर जब पकड़ात है ना तो कहबे करत हन कि आज ही हम चोरी करे, बाकी हम नाई करती। काकी सही में कहते, तोहार किरिया खाए कहते, तोरे बेटवा से हम पूछ के आए हम, केहू के हम चोरी नाई करित। एतनी बड़ी से एतनी बड़ी होइ गई, लेकिन आज तक केहू के हम हाथ नाई डाले। हाँ, तो हम कहाँ कहत है कि तू हाथ डालत हू है? एक काम करा, चला हमरे बेटवा के लगे, हमार बेटवा अगर कहि दे ना तो हम तोहका छोड़ देबई। काव करे तोरे बेटवा के लगे जाए? तोहार बेटवा कहे रहन जाए घरे पूछ, काहे के न ले तू? हाँ, तो चला हमरे समनवा कहवावा ना। तोरे समनवा का कहवाई? तोहरे जौन है टमाटर के 20 जने मालिक हैं, तोहर बेटवा कहे हम मालिक है, तू कहा हम मालिक है। अच्छा, मने खेती हमार है, खटत हम ही, हमार भतार खटत है, अब बेटवा हमार मलिकाना पुजावत है, कहाँ भागत हो? अरे तो हमका काव करे पकड़त गया, हम थोड़ी ना चोरी करे, अपने बेटवा से जाके पूछ लू कि हमका देहेन है कि ना टमाटर। हाँ, तुहू चला ना, तुहू ये कहवावा कि तोहका कहेस कि जा तू हमरे खेते में से जेतना मन करे ओतना तोड़ लूहू। अरे काकी, का झूठे के चाहिन करत हू, हियाँ से लेके हुआँ तक मत टमाटर ही बोवा है, इतना टमाटर का करबू? वैसो भी टमाटर दुइ चार 10 ठी से रोज सरिन गंधा। अरे हमारी जवन टमाटर बना सड़े गला वाला नाई है, केतना में मेहनत करे है, परबत के मेहनत लगबा, परबत के पैसा लगबा, सड़े बदे लगवाए है हो। तो हम कहाँ कहत है तू फ्री के लिए आई बोए हो, मत कहत पैसा लगाए। या देखा बस उहे पाँच ठी तोरे। पाँच ठा नाइन, 5 किलो टमाटर बा कि तो पैसा तो नाई हमरे बेटवा के लगे, चला। पैसा का करबू लइके? पैसा नाई तोहरे लगे ना। अरे रान पड़ोसी अहू, आज हम तोहरे कामे आए, काल तू हमरे कामे अउबू, लेन देन तो लगई रही। देखा हम कामे आइत है आ कामे तुहू अउबू, लेकिन ई चोरी ओरी वाला ना हमरे सबके बस के नाई, हम सब मेहनत कई के कमाइत खाइत, तोहरी के नइया ना, चला हमरे बेटवा लगे। अरे लेकिन काकी सुना तौ। सुना बनाया आवा। सुना। चल जल्दी चल। पकड़े के बाद कहत हू कि हम चोरी नाई करत रहे, हमरे बेटवा के ऊपर इल्जाम लगावत हू। सुना पहिले, हमार बेटवा ना एम्मे ओम्मे का नाई ना, उ खेते बारी से मतलब नाई रखत, खाली पढ़ाई पे ध्यान देत है, पढ़ाई पे दिन रात पढ़त हमार बेटवा। अरे काकी, हमका ऐसे खींचत जिन लइके जा, हम सियान हुई गई है, हमार बियाह शादी के उमर हुई गया है। अगर ऐसे हमें पूरे गाँव में चोरी के इल्जाम लगउबू त हमका सब कहीं चोट्टिन यहाँ चोट्टिन, काल के हमार बियाह शादी कत्तौ न होए। हाँ, उहे त हमहू सोचत ही, तू सियान होइ गया हो, बियाह करे लायक होइ गया हो, लेकिन तबहू तू दूसरे खेत में हिल जाता हो बिना पूछे। अरे सही में कहत ही काकी, तोरे पूरे खानदान के कसम खाई कहत ही, हम चोरी नाहीं करे, तोरे बेटवा से पूछ के गई रहे। हाँ, पूछ के गई रहे त हमरे बेटवा के लगे चला, हमरे काने सुनवाई दे, एकरे बाद तू जा। हे काकी। का? हम अपने घरे ना चूल्हा भात ना, हमार भतवा जरत हो, जल्दी छोड़ दे। हाँ, हाँ, बहाना करे ना त केहू तोहसे सीखे, चूल्हा भात डाइ के आइन, तहर माई ना आई है घरा? अरे माई गई बा नानी खिया। हाँ, नानी खिया गई, तोका चोरी करे बदे छोड़ के गई है ना कि जा दूसरे खेते में तू डाका डावा। चोरी नाहीं करे रहे तब हमें झूठे खींच के लई चलता। चला बताई हम तोहका। बताओ जल्दी बताओ। काऊ बताई? बताओ के कहे रहा? इहे चश्मा हवत कहे रहा। काऊ आई, काऊ के काऊ कहे रहा? के काऊ कहे रहा? हाँ। इनका तो ना चिन्हत है। इनका हम चिन्हते नहीं, के है ने? ए रामलाल के बिटिया है, इन अपने खेते में गई रही ना, टमाटर तोड़े है, वो 1 किलो ना 5 किलो। जब इनका हम पकड़ ले, कहे तहर बेटवा कहे हन कि जा जितना मन कहे उतना तोड़ ले, तई कहे रहे। इनका हम दूर दूर तक ना जानते, के हइन, केकरे घरे का हइन, कौने गाँव का हइन, केकर बिटिया हइन, ठीक बा? अरे हे चश्मा हू, पढ़ाई के साथ साथ तू इतना झूठ बोले लगे, हमें कहूँ पता ही ना रहन। तबहीं तोसे आए हम पूछे बरे कि भैया तनी चाटी टमाटर दे देते, तब तो तू कहा हम पढ़ाई करते, मैं डिस्टर्ब जिन करा बिट्टी, जा हमरे खेते में बोवा, जितना मन चाहत ना तोड़ ला, अगर केहू कुछ कहे तो हमका बताऊ। अब भाई गलत बता दे, देख बतावत हा तू। अब देखा, आपन काली जबान, काली शकल लइके झूठ ना बोला, ठीक है? हमरे लगे तू ना आए रहू, जानत ही माई, हमार जौन है सरवा पढ़त पढ़त आँख खराब होइ गई, हमरे आँख में चश्मा लग गया। हम कतनो गबे न गए, हम केहू से बोले न चाले न रिश्ता रखे, ठीक बा? दिन रात पढ़ी था, हगी था, मूती था, सिर्फ खाई था, फिर पढ़ी था। रह जा। तो हम कुछ ना कहे यही। काहे रे हा तू? माई रे। हाँ। इनका हम टमाटर तोड़े के नाहीं कहे रहे, का करबू, चश्मा उतार देबू का हम तोका चिन्हे लागब? उतारा बताई हम। हाँ। अच्छा, तोहार छोटका बेटवा रहने ना होय। अच्छा, चश्मा तो हमरे फरियाद नाहीं ने। हाँ? तोरे दिखा दे नहीं ना? नहीं। अब बेटवा हमार पढ़त पढ़त ना एकर रोशनी कमजोर होइ गवा बाटई। हाँ। अच्छा, आन्हर होइ गया है तू? माई, इनका हम टमाटर तोड़े के नाहीं कहे, तोड़े टमाटर। उहई तब हम कहते हैं, हमार बेटवा इतना सीधा वो कहीं नहीं सकता ही। जब ये टमाटर तोड़े हैं, चोरी करत पकड़े हो, इनका मार के छोड़ नहीं पाओ टमाटरवा। हम नाहीं, तोहरे ऊपर इल्जाम लगावे लगे, हम कहे चलते अपने बेटवा से पूछवाई देबई। अरे, उ तोहार छोटका बेटवा रहन काकी, हम भुलाई गए का। हाँ, तो टेंशन जिन ला, हमार छोटका बेटवा घरे बाटे, अब्बे हम ओहू से पूछवाई थे। देखी तब तू कैसे बचत हू, बहुत तू हमका बहकावत हू ना। हमरे घरे ना केहू पागल ना है, जौन तोका कह दे है, खड़ी खेती में जा, तू टमाटर तोड़ ले। हे, तू पढ़ा लिखा है ना, रच के अपने अम्मा के अपने तरीके से समझाई ले। चुप। का कहत बेटवा? माई हमका गोली देत बा। कैसन गोली लेहे है, खेले वाला का रे? नहीं, हाँ। चूरन देत बा, बहकावत बा। चाटे वाला? कहत बा ना कि तू पढ़ा लिखा है, अपने तरीके से अपने माई के समझाई दे। अच्छा, माने तोका पटावे चाहत बा। हाँ। अरे देख, माई ऊपर से टमाटर तोरे हमरे बेटवा के जौन है लटका झटका देत बाटू हो। अन्हरवा दही जंग नाती क्या पटाए, तू हूँ भाव पागल। नहीं, चला हम अपने को बेटवा से पूछवावत हई, तब तोका हम बताई थे। हाँ, जा, जा, जा। हमार पेना दे जा, पेना। माई हमरे ना इतना चालाक बाटी, उनका का बताई हम। बड़की बड़की आलू कुल मंडी में ले जाए के बेच देई, यही नान नान धरे बाटिन, सब्जी बनावे। एकर सब्जी कैसे अरे गिर जाबे, इतना तेज खींचत क्या? अरे ऐसे कैसे गिर जाबू? चला बतावा, पुछवावा जल्दी से। टमाटर ना, जैसे तोहार लगत गहना गिट्ठी ले ले बाटी। हाँ, ले ले है बाटू तू, पुछवावा, पहिले पुछवावा। पूछ ले तू लोग का, कहो तू इनके घरे ना हमरे खेत में से टमाटर तोड़ लू जाए के। हाँ, तो का हम कह रहे हमार मेहररिया बन जाओ, हमरे मम्मी के पतोह, काहे नाहीं बनू है? ई का बोलता उल्टा सीधा? हाँ, तो ई हम कहाँ बोले रहे, जाए के हमरे खेत में तू टमाटर तोड़ लिहू। काहे झूठ बोलत हा? तू कहे रे हा, हा। माई तई सही सही बताई, हम्मे खेते में गए, केतना दिन होइ गया? कम से कम एक महीना होइ गवा। अच्छा, ई बतावा, हाँ। जब तू मुड़वा पर से गोबरा लइके जात रहा, हम कहे, "भैया, हमरे हियाँ रिश्तेदार आई हैं, तनी चट्ठी टमाटर दे देते।" तू ऐसे छिनराई के, "जा रानी, लाइन काहे ना ले तू?" अच्छा, ये न का देखा? हमरे हियाँ न एको भैंस, न एको गोरू, केकर गोबर ले जात रहे भाई? पड़ोसे के लइ जात रहो बा तू सब जने। हाँ। कुकुर त है ये, यहाँ लकलकात रहत है दूसरे दूसरे दुआरे। हमरे बेटवा कुकुर जिन कहू, बताइ देत हई, हमार बेटवा ने इतना सीधा बाटे ना, केहू के बिटिया बहिनी के ऊपर आँख उठाइ के देखते नाहीं। गाँव हमसे जाइत नाहीं, हियाँ हियाँ अपने खेते में नाहीं जाइत। इनका देखा महारानी के गइन लपे थे हमरे खेते में टमाटर तोड़ लीन, ऊपर से हमरे ऊपर इल्जाम लगा दिन हम कहे हैं। ढेर के झूठ जिन बोला समझा। अब भाई अपने मम्मी के देख के बदल जाता और तब हमका कही दे रहा। माई, तोर किरिए खाए कहा कहत बाटी, हम इनका नाई कहे बाटी कुछ भी। हे बेटवा, सुबेरे से हम परेशान है, सही सही बताऊ। अरे माई, तोर कसम, विद्या माई के माछ खाए कहत बाटी, हम इनका कुछ नाई कहे बाटी, इनका चिन्हित रखिए अगर बिटिया अरे ही। हे, अपने मम्मी के सामने हमका बचा ल, जौन तू कहब हम तौन करब। माई, माई, हाँ। बहकावत हईन, बहकावत हईन। बहकावत हईन? हाँ। केस बहकावत हईन? कुछ दूसरे ओरी लइ जात हईन, मन हमार भटकावत हईन। अच्छा, हमरे बड़का बेटवा बहकाए के नाई अघानु तो हमरे छोटका बेटवा के ऊपर लाइन मारत हो। कहत हई, जौन तू बतिया कहे रहे भैया, ओका कबूल ही लिया, लेकिन दहिजरा के नाती सुनते ना बा, हई जगह, हई जगह बिलम जाता, काहे झूठ बोलता रे? नहीं हे, बोलता, काहे झूठ बोलता है? सही बोल ना। अरे दीदी, ये का करे, हमें फंसावत बाटू? अब है हमार माई हमें बहुत मारे, हम तोहे कुछ नाई कहे बाटी। होई के फाइनल ना, होई के ना, हमार बेटवा नाई कहे रहा। रुक जा, रुक जा। का भा? चलो, चाहे जैसे पूछाओ। अब कैसे पुछवावे चली? माई रे, टमाटर के साथे साथे ना, आपन अलियो चुरावत हईन। धर चोटिन के नीचे धर, हमार टमाटर आलू नीचे धर, उठाए लिही पूरा तसला हो। इनका पता ही नाई ने, इनका के कहि दियस कि हमरे खेते में जाए टमाटर तोड़ ला, धाए बड़का बेटवा, धाए छोटका बेटवा लगाए हैं। हे काकी, हमका दूर से केहू आवाज देहस, हम समझ नाई पाए। छोटका बेटवा बोलेस कि बड़का बेटवा, उ बताई तोहार बिटिया कहे रही। अच्छा, तू एक नंबर के चोट्टिन हउ, चोट्टिन के साथे ना तोरे झूठो बोले भगवान खूब दिमाग देहे बाटेन हैं। काहे झूठ बोलता ही, काहे झूठ बोलता ही? हम जब आवाजिया ना समझ पाए हैं, रच के हम कनवा से कम सुनबो करी थी, उही में हम बहक गए, का जनी कौन बोला। तू कतौ के रानी महारानी हो, जवन सब तोका बोलाए कही, "बिट्टी जाए हमरे खेत में टमाटर तोड़ लिहू।" अरे रे, हे, हमरे बेटवा के हाथ जिन लगाऊ, बताई देत ही, हमार बिटियो बाटे, चल का ना, अपने बिटियो से पुछवाई देत ही। जवन लात मारब ना, भराई पर बा, नीचे चले जाबा करियन डौ। हे। ना, कह दे कि हम कहे रहे। हम नहीं कहे रहे। हे, चलो जल्दी से हमरे बिटिया के लगे। हे माई, टमाटर आलू सब्जी बना देत बाटी। और सुग्गा, का हाल चाल बा? आजकल स्कूले ना जाता हूँ। आई हो, देखो तू कई को स्कूल जवार बन गऊ। सुग्गा, उहे जौन तू बतिया हमका कहे रहू, तोरे मम्मी आई हमें पीछे पीछे। हम तोसे बोलबे नहीं करे, का तोहका कहबै? अरे उहे जौन तोसे टमाटरो मांगे, अरे तू कहू जा हमरे खेतवा में बतोरी ला। आई हो देखा, ए आपन एक चीज देबे नहीं करतीन हमका, और हम इनका कह देब जा तू हमरे खेत में टमाटर तोड़ ला। आजकल के टमाटर के महंगाई जानत हो कितना बाटे? अरे अपनी मम्मी का आगे झूठ जिन बोला, तोका मरही थोड़ी ना, तोका गरियाबो ना करी, तोका छोड़ दे, बस एक बार कह दे, हामी कर भर दे, हाँ कहे। अच्छा माई, ते देखे हम ऐसे बोला? हम तो ना देखे हुए, बता तो लइके आई है पुछवावे बदे। हम तोसे जब बोलबे नहीं करे, तोका कैसे कह देब जा तू हमरे खेत में टमाटर तोड़ ले? पहिला तो चीज आपन ना जबान संभार के बोला, तई मैं जिनका ना एक रहाटा दे देब ना, ना गिर जाब। देख ले माई, देख ले। हे, चोरी करे हऊ ना, सीधे पुछवावत ही, तोका बतावई दे। अरे तोहार कुल लड़किवन झूठ बोलना है, कुल बदल जाता है बोले के बाद। तोहका समझिन नाई आवत बाटे कि के कहे रहा, बड़का कहे रहा, छोटका कहे रहा, हमार बिटिया कहे रहा, पर पर बदलत हऊ और चोरी करे हऊ, बतावत हऊ कबोधन। माई तई जनबे ना। ए, स्कूल में तोहार होमवर्क हम पूरा कई देई थी, तोका अपन टिफिनियो खियाई दी थी। अच्छा। बोल तू कहे ना हम कहे रही। अरे बहनी, जब हम तोका कहे नहीं तो कैसे कह देई? हम एक महीना तोसे झगड़ा करे भइया, हमें बोलबे नहीं करे तोसे हम। हमार दिमागवा ना जानी किस चक्कर से खाते, हमरे समझिन में ना आवत तोहार कौन लड़किवा कहे रहा। अच्छा, तोहार बड़का बेटा उन्हें कहे रहन, उहे कहे रहन दहिजरा के नाती। हमका पाटा पढ़ावत हू? पाटा नहीं पढ़ावत, हम सही कहत ही, जानू नहीं। अब आई तोरे चक्कर आवत रहत, कैसे फिर याद आई कि हमार बड़का लड़कवा कहे रहा? हाँ, वो चक्करवा में ना गोल गोल घूम गवा। चोरी करे हऊ सुबेरे से, जब से पकड़े हई बड़का छोटका बिटिया लगाए हऊ। एक काम करा, तीनों मिली के हम गोलियावत ही, एकरे बाद हम तोहरे मुँह में करिखा लगाई तोहरे घरे भेजब। हे बिटिया बैठा, चला भाई। अरे तो का हमारा थोकड़ो तोड़ देबू का? अरे भैया, तू जानबूझ के बहरान जात हो, सोचत हो हमार बेटवा तोहका बचाई ले। ढेर के जिन बोला समझू, हम तोरी सबकी तरह ना छिनरिन ना यही, ठीक है? अच्छा चुप मारे राम, अपने एको बेटवा बोलावत हई। रामू, ए बेटवा, हियाँ आवता। का बतिया है? हाँ? बतिया का हुआ है? अरे भैया बताइए, बतिया का हवई? बोल माई, का करे बोलाई है? अब देख, हमार तीनों लड़कियां तोरे आँखी के सामने हन, तै बताओ कवन कहे रहा? अरे नहीं कहे रहन। ए कहे रहन? बताई देना तू कहे रहा, बताई अरे माई, दे। ये काम जनते ही नहीं आई, एको बार ऐसे हम मिले नहीं आई, कब हम कह दे? काहे झूठ बोलता? हम ना कहे माई, जानते ही। हम कहबे नहीं। ये कहे रहे। ए, ए, अबले इनका भाई खम्मई, अब हमरे माई के देबू। माई के ना कहब, तू कहे रहे, हाँ? हैं? माई तोर कसम हम ना कहे बाटी। अरे तै कितना झूठ बोलबे, जब हमार बेटवा कहत बाटै ने, त कैसे कहत है कि ये वो कहे रहन है? हम सही कहत है काकी, झूठ ना बोलत है, ये नहीं कहे रहे। माई, हम ये पगलेट लागत बाटे, हम नहीं कहे ही। पागल नहीं बनी, पागल है। एक नंबर के चोट्टिनिया है ई। तू कहे रे, ए, चुप। भाई, हमका कर दे, हमरे छोटके भाई के, फिर बहिनी के। आखिर से ई बताओ, साफ साफ बोल, तोसे के कह रहा जाइके हमरे टमाटर तोड़े के? रुक जा, के देख लेई। का देखत भी? छता वाला कह रहा का? छता ई है कह रही है, भाई। आई हो, देखा। हम तो पागल हो जा, धाई हमका, धाई एका, धाई एका, आखिर ई काव करत बा? हमका माई ऐसे लागत है ना, एका केहू ना कह रहा, ये अपने मन से करे चोरी करे। ए, चोट्टिन है, चोट्टिन। हाँ, उहई तो। एक काम कर, मोबाइल दा, 100 नंबर वाले का लेकिन ई मानत नाई ने ना, ई मानत नाई बा। अब्बे लेडीज पुलिस जब आए ना, जब मारे इनका बेंटना सही हो जाई। अच्छा, अबहीं के याद आ हमार माई कह रही ना? नाही, माई नाई कह रही। गाँव के हमका कौनो लवंडा कहे रहा ना। गाँव के? गाँव के लवंडा कह, तू अपने खेते में कहे ना, हमरे खेते में थोड़ी कहे। उ कहे रहा लवंडवा के टमाटरो तोड़ लू, हम का पता केकर खेत रहन काकी, हमसे गलती होइ गई काकी। एक काम करे, मोबाइल लग, 100 नंबर फोन लगाओ। 100 नंबर, हे भाई, हम तो तार टमटरो ना ले है ना, दई दे। काकी, तार टमटरो दई दे ना। आए जानते वो कोई फैसला करे तो। हाय, पुलिस उलिस जिन बुलाओ। तू ना, हम कहते कि यार पट्टी पढ़ाबू, झूठ बोलबू, अगर पुलिस आए ना, एक बेंट मारे, सच सच बोल देबू। तोरे आगे गोड़े गिनत भैया, पुलिस जी बुलाओ। हाँ, तू चाहे गोड़े गिरे, चाहे हमसे बियाह करे, चाहे हमार मेहरारू बन जाए, लेकिन तोका हम माफ ना करब। ना, हम तो मेहरारू बनब, हम तोसे बियाह करब, हम झूठ ना बोलते, हम सही कहते, कोनो गाँव के लवंडा कह रहन, काकी हमका माफ कर दा। हे, अब 72 किस्म के मोहजिन बनवा, हम जान गए तू एक नंबर के चोट्टिन हो, तू बिना केहू कहे हमरे खेते में गई रहू, ठीक है? नहीं काकी, अगर सही काकी रे, अगर पता होत कि तोर खेत रहन ना, हम कबहू ना जाई। हाँ। माई कसम, तोर कसम। अब जान गयो ना? हाँ। हाँ, तो आज के बाद ना हमरे खेते में गोड़ जिन धरू आपन। खेते में गोड़ ना धरू, लेकिन टमाटर तोड़ ले। का? मतलब मेड़े से। अगर तू एका छोड़ देबू ना, हाँ। कि फिर या जौन चोर होता ना, उ ना सब कुछ छोड़ दे, लेकिन चोरी करब कबो ना भुलाए। हे भैया, तोहरे अम्मा कहते हैं, आज के बाद हमरे खेत में गोड़ जिन धरे, लेकिन मेड़े से तोड़ सकी थी। देखा तो वाला, ला, एका मारो ने 100 नंबर बुलावा। बुलाई पुलिस? नहीं, नहीं। हाँ। एका गड्ढा मार के कपार फोड़ दे। नहीं भैया, कपार पर जिन फोड़ा जे, तू सब जाए ने बेटवा, बिटिया जात है, एकर बियाह सियाह होए, अपने घरे दुआरे जाए। हम चाहत है कि चोरी ओरी छोड़ दे, लेकिन ई कहत बाटे कि मेड़े पर ना जाब, लात ना धरब, लेकिन वही तोड़ ले भाई। एका ना, एका हियां से भगावा, दुनिया में अगर चौवाल करे ही ना। टमाटर का बा, टमाटर? हमर नंबर लेबा। हाँ, टमाटर कहाँ बा चोरा रहू? घरे में बा, तोरे घरे में। टमाटर देखा, हम पढ़ ना पाओ, पुलिस ना बन पाओ, ठीक बा? ए भाई, हम तो नौकरी मार घबरा जाए। हमसे रात रात बतियावा। अरे पगली, भाग, एका भगाओ तू। हे, जा चुप मार के हमरे खेत में अब देखाई जिन परू। का जानी कहाँ बहे तू आ जात है। एकरे चक्कर में हमार पढ़ाई गड़बड़ा जाए, हम पढ़ नहीं पाऊ, नौकरी ना पाऊ। अरे बेटवा, तुहू सै रच के टाइम निकाल के खेते में चला जावा करा, नाही ते ऐसे देखत हा, जेकर मन करत है ते टमाटर तोड़ के लेके चला जात बाटे। माई तेरे चो टेंशन न ले, बिहान चलत बाटे ही मचाना गाड़ के दिन रात टमाटर रखाऊ। माई हम अब्बे ही लागे जानता हूँ, किताब कापी ले जात ही, वहीं खेते में पढ़ब और वहीं टमाटर रखाऊ। हाँ, वही काम बढ़िया किया है, दोनों काम होए वहीं। हाँ। हाँ, जा। हम चली सब्जी बनाई दी। हाँ, ठीक बा, बनाऊ। हमरे तो एकदम सुबेरे से थकाई लग गवा बोलत बोलत, टहरत टहरत, एकरे डाइनी एक चक्कर में।